आग लागे धुआं उड़े बहिनी, बड़ा ठंडी होत बा दादा, बड़ा ठंडी होत बा। ये ठंडिया मा बर्तन कुर्तन माजब, धोब, पानी मा हाथ डारब, जैसे करंट लागत बा दादा, करंट। माजे वाजे के मन नाही करत बाय, लेकिन का करी, बिना माजे धोए ससुराल मा गुजर बसर नाही होए वाला बाय बहिनी। हाँ बहिनी, ये ठंडी मा जेकर काम बूत करे के नाही मन करत है, जरूर बतायो, हमार तो नाही करत है। पानी वाला काम तो बिल्कुले नाही करे के मन कहत है ये ठंडी मा। हाँ, चली दादा माज धोई लेई, नाही तो अब्बे बुढ़िया टरटराए लागे। हाँ, पहिले माज धोई लेई, ओकरे बाद चली चाय रखी। हमार तो ई घर से एकदम जीव कचाए गए बाय। यह मना कहत है, कहाँ भाग के चली जाई, कामे बूते से फुर्सत मिला रहे कुछ दिन। का भय झिनकी, काहे इतना गुस्सा मा हयू? का बताई मझिलकी जिज्जी, सुबेरे आँख खुलत नाही कि दिन भर काम करत बीतत है, दिन भर एको घड़ी छुट्टी नाही मिलत। यह जान लो एकदम से, अब का बताई, जीव कचाए गए बाय हमार। ई बात तो झिनकी एकदम सही कहत हयू, अपने लोग जोने मुँहे उठित हन, वह मुँहे काम करे के पड़त है। जो रात ना हुए तो पीठ धरे के बदा नाही होत, इतना काम रहत है ई घर मा। ई बताओ मझिलकी जिज्जी, अपने लोग के साथ अन्याय होत है कि नाही होत है? आय, पैसा कौड़ी कमाए हमरे दोनों जनी के मर्द, घर के खर्चा कुल चलावे हमरे दोनों जनी के मर्द, और मलकिन पुरखिन बनी है बड़की जिज्जी। अरे तो झिनका, बूढ़ा बनाए है ना बड़की जिज्जी का मलकिन पुरखिन। हाँ, देखतिउ नाही कैसे आगे पीछे डोला करत हिन। हरदम मुँहे तकते रहत हिन, हथवा पे लिए रहत हिन, जैसे लागत हो नहीं एक ठो उनके पतुआ हुए। अपने दोनों जनी का जैसे कूड़ा कचरा मा पाए रहिन। ए मझिलकी जिज्जी, हमार दिमाग अब ना सटक गए बाटे, सटक। हाँ, कमाए हमरे सबके मर्द और मलकिन पुरखिन बनी रहे बड़की जिज्जी। ई अन्याय तो हमसे ना बर्दाश्त होई। हमरे दोनों जन का ना ई घर मा राज करे के चाही, राज, महारानी बन के रहे का चाही। जेका काम करे का चाही, उ महारानी बन के रहत है, और जेका महारानी बन के रहे के चाही, जेकर मर्द कमात धमात है, कुल पैसा कौड़ी दियत है घर मा, ते नौकरानी बनी है, नौकरानी। तू तो हमार मुँहा के बात छीन लिहू रे झिनकी। ई बात तो हमरे दिमाग मा बहुत पहिले से आवत बाय कि पैसा कौड़ी कमात बाटे हमरे दोनों जने के मर्द और राज करत बाटिन बड़की जिज्जी और उनके दोनों बिटिये। एक तो बड़े जने रही नहीं गए हैं दुनिया मा, तो सारा भार हमरे दोनों जनी के मर्द उठाए हैं, बड़की जिज्जी के और उनके दोनों बिटियन के। ए हमार मझिलकी जिज्जी, हम का कहत हई? का झिनकी, बोल। हम ई कहत हई ना कि इनके सबसे बड़ी जल्दी छुटकारा लिए का पड़ी, बड़की जिज्जी से और उनके दोनों बिटियन से। नहीं तो बिटिये अबहीं खाली पढ़ते लिखते हैं और पढ़ाइयो मा खर्चा लागत बाटे केतना कुले, और अपने लोग के मर्दे आँख मून के दियत हईन जेतना चाही ओतना पैसा। काल का जवान होइ जइहें, शादी ब्याह भी करे का पड़े अपने लोग का। अपने लोग के मर्दे के कमाई कुल ना इन्हीं बड़की जिज्जी और उनके दोनों बिटियन मा चला जाई। फिर आगे अपनो सबके तो लड़के बच्चे हैं, कुछ न कइ पइहें अपने लोग के मर्दे अपने लड़कन बच्चन के लिए। हाँ, अरे इतना नीक नोहरा बढ़िया बढ़िया खात पियत बाटिन और हईन अच्छे से मजे से, तो कैसे उनसे छुटकारा मिली हो झिनका? और छुटकारा कैसे लेबू हो झिनका, जौन बूढ़ा हईन अपने लोग के बूढ़ा? नीक नोसर बढ़िया बढ़िया खवाई हम इनके सबका निकाल लेबे। हाँ, जब आगे का थरिया इनके सबके छोड़ब ना और सूखा रोटी नून तेल देबे खाए का, तब भले चली जइहें सब जनी छोड़ छाड़ के अपना और अपने बिटियन का लइके। एकदम से जी कचुआ देहे बाटिन हमार। हाँ, भले अपने सबके लड़के बच्चे नाही हैं इनका, अब अपने लड़कन बच्चन के बारे मा सोचब कि इनके दोनों बिटियन के कि बड़की जिज्जी का लेके जिंदगी भर ढोइब। सही कहत है झिनकी, बड़की जिज्जी का और उनके दोनों बिटियन का नून रोटी दियो खाए का। हाँ, आखिर केकर कमाई पे मजा मरिहें, जौन रोज उनका सबका मटर पनीर, पालक पनीर, शाही पनीर खाए का चाही। कुछ नहीं दिया जाई, बनावा जाई अपना और अपने लड़कन बच्चन का खवाओ पियावा जाई और उनका सबका वह रूखा सूखा नून रोटी तेल दिया जाई। मझिलका जिज्जी, आज के बाद से ना गुलामी नहीं करे का बाटे केहू के। एक तो सुबेरे से उठ के माजो खाची खाची भर बर्तन और लादी लादी भर कपड़ा, झाड़ू पोछा, खाना सबका बनाए बनाए खवाओ ठुसाओ। मर्दे कमाए हमन के और हम नने नौकरनियो बनी हई। अच्छा चल झिनकी, जल्दी से कपड़ा लत्ता धोए ले, ओकरे बाद हमरे सब आपन तमाशा चालू किया जाए। खाए पिए पे ना उनके सबके पाबंदी लगावा जाए। हाँ मझिलका जिज्जी, सही कहत हयू। हाँ तो झिनका, जल्दी जल्दी काम बूत कइके आपन रौद्र रूप देखावा जाए बड़की जिज्जी और उनके दोनों बिटियन का। चल हाली से। मझिलकी जिज्जी, ए मझिलकी जिज्जी। का भय झिनकी, बुलाई होय हमें? हाँ मझिलकी जिज्जी, उ काव है ना, खनवा होए के बाटे, तो बूढ़ा के बुलाए दियो, परस दियो, खाए लिए। ठीक है झिनका, बूढ़ा के बुलाए दीथन। अम्मा, ए सासू अम्मा, खनवा होए के बाय, आओ खाए लियो। लाओ दुलहिन, परस दियो तो खाई लेई। बैठो अम्मा, परसित हई। झिनकी चाची, चाची, बड़की चाची, हमरो दुनो जनी के खाना निकार दियो, खाइ लियई। पढ़े जाए का बा स्कूले, देर होत बाय। हाँ, हाँ, काहे नाहीं निकार दियो। तोहरे माई के और तोहरे दुनो जनी के तो दुनो चाची नौकरानी होइबे करे। बैठो, तोहरे दुनो जनी के निकार दियई, खाइ लियो। मझिलकी दुलहिनिया, ई का बोलत बाटिउ आय? मने दुनो बिटियन के खाना परस के दइ देबू तो नौकरानी होइ जाबू? अरे सासू अम्मा, खाली खनुआ परस के नाहीं दीथन, कुल कमवे करीथन, उ नाहीं देखत बाटिउ का? खाली तुहें बस आपन बड़की पतोहिया और आपन दुनो पोती देखात हिन, हमरे सब नाहीं देखाईथन तुहें। हाँ, झिनका दुलहिन, मझिलका दुलहिन, बहुत तोहरे दुनो जनी तोड़ मोड़ करे लाग हयू। अपने अपने वत्थु में रहा, ज्यादा उड़ो ना, समझू कि नाहीं? हमरे बड़की पतोहिया का लइके ना कुछ बोला ना करो, नाहीं तो हमसे बुरा केहू होई नाहीं। हाँ, तो तुमसे बुरा केहू हइयो नाहीं बाटे। दुई अखियाई करत बाटिन बुढ़ंचो, एक पतुआ का मूड़े पे बैठाए हैं और दुई पतुआ का नौकरानी बनाए हैं। जबकि दुनो पतोहन के मर्दे कमात हैं, उन्हीं सबके कमाई पे फूली हैं दोनों पे। खनवा मिली कि नाहीं मिली कि उठ के चली जाई? हाँ, हाँ, दीत है परस के, बना बाय तो खाबू नाहीं का? लियो अम्मा खाओ, सपैता के दाल, रोटी, मसालेदार सब्जी और भात। बैठ बिटिया, काहे खड़ी है तोहरे दुनो मिली? बैठो खाओ, परस के दिया थी, खाइ लियो। ठीक है दादी। लियो, तोहरे दुनो बहिन भी खाइ लियो। अरे, ई तो नून रोटी हुए। अरे दुलहिनिया, ई का करत बाटिउ दादा, हैं? पूरा खाना बना बाटे, दाल भात रोटी सब्जी, तो खाना पूरा परस के देबू कि नून रोटी देबू हमरे दुनो नतिनियन का, आय? ए बूढ़ा, केकर कमाई खइहैं तोहर बड़की पतुआ और दुनो नतिनिये, आय? दाल भात रोटी सब्जी खवाइब अब हमरे सबके बस के बात नाहीं बाटे इनका सबका। हाँ, मर्दे कमाए हमन के और मजा मारे महतारी बिटिया। अच्छा सासू अम्मा, जेठ जी तो हइन नाहीं कि कमाए कमाए उल्ट दियत बाटे, हमरे सबका दइ दियत बाटे कि हमरे सब बैठाए के उनके मेहरारू और बिटियन का खवाइब। हमन के मर्दे कमात बाटिन तो हमरे सब जौन दियब रूखा सूखा तौन चुपाई मार के खाए के किनारे होइ जाएं। और ज्यादा चिदिर बिदिर करिहैं ना तो अलगाए देबे, हाँ। वहीं जाए के फिर कमइहैं और खइहैं, तब देखब कैसे मजा करिहैं, ऐश करिहैं, जौन खात हइन मजे से कमाई केहू के। चलो खेते से आइ गएन बैगन लइके, अब रखी और चली तनी पानी पत्ता पी, बड़ा प्यास लागी है। उन्होंने होश में नहीं है रे, का रे, आय? का बोलत है दुनो मिली? का भय, काहे सासू अम्मा इतने गुस्से में बोलत हइन दुनो देवरनियन का? हे सासू अम्मा, मझिलकी जीजी जौन बोलत हइन ना, एकदम सही बोलत हइन। मने केकर कमाई इनका सबका हमरे सब खवाइब ठुसाइब? हमरे सबके तो आगे लड़के बच्चे हइन, जिंदगी भर इन्हीं सबका लइके ढोइब का? एका नाहीं लिहे है सासू अम्मा जेठानी कर उनके दुनो बिटियन के। भाई चली खवाई पियाई, पढ़ाई लिखाई, पहिनाई ओढ़ाई कुल करी, ओकरे बाद चली शादी बियाह भी करी। मर्दे हमन के कमाए कमाए जिंदगी भर यही मा जूझे और इन्हीं सबके पीछे लुटाए दिए, तो हमरे सबके लड़कन बच्चन के का होई? अब हमरे सभे बड़की जिज्जी कर उनके दुनो बिटियन के खर्चा पानी नाहीं उठाई पाइब। हाँ, जौन मिलत बा तौन रूखा सूखा खाए लिए, और जो ना खाए पावे तो बड़की जिज्जी से कह दियो कि अपने दुनो बिटियन का लेके साइड में होइ जाए, अलगाए बिलगाए जाए। हमरे सबके बस के बात नाहीं बाटे अब दुनिया भर के सबके भार उठावे के। अरे हमरे जियत भर मा ई घर मा बाँट बखरा और अलगा बिलगा होई नाहीं। हाँ, हमार बड़की पतोह यहीं रही तो यहीं रही। ठीक है, तोहरे लोग का जहाँ जाए के बा चली जाओ, केहू तोहरे सबका रोके नाहीं। अरे सासू अम्मा भुलाओ ना, ये हमरेन दुनो जनी के मर्दे के कमाई से घर दुआर लिया बाटे और बना बाटे, ठीक है? तो तोहरे जियत भर नाहीं होइ सकत है, नाहीं होइ सकत है, तो जैसे हमरे सब राखी थन वैसे रहो। रहे के बाय तो रहो, ना रहे के बाय तो ना रहो, हमरे सबका कोनो फर्क नाहीं पड़त है। हाँ, और काहे हमरे सब छोड़ के जाई? तोहरे सब जा, जा बैठ के फ्री में खात है। और हे सासू अम्मा, तू आपन पेट जियाओ, दूसरे के नाहीं, ठीक है? तुहे मिलत बा ना बढ़िया भरपूर खाना खाए का, तो चुपाई मार के खाओ। जो ज्यादा चिदिर पिदिर करबू ना, तो उहे नून रोटी तू का मिले खाए का। हाँ, बताए दी थन। अरे दादा, हमसे ई ना देखी जाई कि हमरे वजह से सासू अम्मा चार बात सुने और उन्हें खाना पानी सुतारे ना मिले, ई हम नाहीं होए देबे। अगर हमार दुनो देवरान चाहत हिन कि हम ई घर मा ना रही, तो ना रहबे, अपने दुनो बिटियन का लइके कहूँ चली जाब। इतना साल जेठानी का और उनके दुनो बिटियन का संभाला गए, कोनो ठेका नाहीं लिहे है जिंदगी भर के। अब वे आपन दुनो बिटियन का देखे और संभारे। हाँ, सही कहत है झिनकी मझिलकी, एकदम सही कहत है। जिंदगी भर के लिए हमरे सबके ठेका थोड़ो लिहे है। ना तोहरे दुनो जनी लिहे है, ना तोहरे सबके मर्दे। कब तक हम तोहरे सबके मर्दे के कमाई पर पलब? नाहीं, नाहीं, अब ऐसे नाहीं होए दियब। दोनों ने सुख से रहो, अच्छे से रहो। हम तोहन का तकलीफ नाहीं देवा चाहिथन। हम अपने दुनो बिटियन का लइके चली जाबे। हाँ, तोहन से बहुत दूर चली जाबे, तोहन टेंशन ना लियो। हम और हमार बिटिये तोहरे सबके मूड़े पर भार नाहीं बना चाहिथन। हाँ, तो हमहू और हमार बिटिये चली जाबे, टेंशन ना लियो, झिनका और मझिलका। तोहरे लोग सुख से रहो और सासू अम्मा का भी सुख से राखो। अरे बड़की, इन्हन के संगरिया तू पगला गए बाटिउ का? आय, कहाँ चली जाबू तू घर द्वार छोड़ के? आय, बनाई चुनाई तू और तू ही घर द्वार छोड़ के चली जाबू? अरे इन्हने ना समझ है, इन्हन का समझ नाही बाटे, कुछ मालूम वालूम नाही है, तो इन्हने नाही जानत हिन कुछ, तू तो जानत है कुल। कहूँ नाही जाए के जरूरत बाय दुलहिन, कहूँ नाही जाए के जरूरत बाय तुहैं। अरे अम्मा, झिनकी और मझिलकी बहुत समझदार हैं, कुछ सोच समझ के ही बोलत होइहैं। तो हम नाही चाहित हनी कि उन्हन के मूड़े पे हम और हमार बिटिया भार रही। तो हम चली जाब अपने दूनो बिटियन का लइके, कैसो भी कइके हम अपने दूनो बिटियन का पढ़ाइब लिखाइब और काबिल बनाइब। ऐसे थोड़ी ना हम अपने बिटियन का छोड़ देबे। पिंकी रिंकी बिटिया, चलो चलो, तोहरे दूनो जनी आपन कपड़ा लत्ता भर लियो। आओ चलब, हमरे सबका ई घर छोड़ के चले का है, अब हियाँ नहीं रहे का है। ठीक है मम्मी, चलो बिटिया चलो। अरे मोरी मैया हो, हे भगवान, ई कुल का होत बाटे हमरे घरा में दादा? हमार बड़की पतोहिया कहाँ जाई घरा दुआरवा छोड़ के रे ददई? ए दुलहिनिया, ए बड़की दुलहिनिया। ए झिनकी, हम तो सोचे रहन 2-4 महीना लागी बड़की जीजी का ई घर से निकारे मा, लेकिन ई तो एको दिन नाही बीता। आय, नून रोटी का खवाएन, दुई चार बात का सुनाएन, और बड़की जीजी सुन लिहिन और तुरंते राजी होइ गई निकरे का। केतना खुशी के बात बाटे ना। सही कहत हई मझिलकी जीजी, हमरे तो विश्वासे नहीं होत बाय कि भगवान हमरे सबके इतना जल्दी सुन लिहिन। हमहू यह सोचे रहन कि 2-4 महीना इनका सबका सताइब, खाए पिए का नाही दियब, चार बात सुनाइब, बोली बोलब, तो बड़की जीजी थक के हार के अपने दूनो बिटियन का लइके निकर जइहैं। लेकिन ई तो आज के आजे निकर गईन। Thank you भगवान, thank you, इतना जल्दी हमरे सबके मुराद पूरी करे के लिए। बहुत बड़ा thank you. अरे मझिलका जीजी, आ चलो देखा जाए, हाँ मजा लिया जाए, ई पल ना देखे लायक बाटे। अपन दूनो बिटियन का लइके जात बाटिन बड़की जीजी, चलो। सही कहत है झिनकी, चल। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।